का बात करता हो? हाँ, सही कहत है। भेजा ही लागे, भेजा 2 लाख। अउ हला ही पैसा। हाँ। ई पैसा ना, लै जो पूरा गाँव में सबके 25-25 हजार रुपये बाँटा, ठीक बा? अउ जौन कम परे, संझा क हम तोरे घरे पहुँचाइ देब। कहाँ बा तोहार मोबाइल? प्रधान जी, गुटका दिवाओ जल्दी से। ए भैया, इनका एक गुटका दे दिया। एक ना रे, पूरा फाइल ले। अरे सारे, पूरा फाइल खाबा, कैंसर हो जाए, मुँह न सर जाए। हमरे होए ना, तू दिवाओ चुप मार के। ए सारे मरही यही प्रधानी में, अब भट्ठा बैठा दे। ए भैया, ए, दे दे गुटका यार, चपवासा है ससुर। पूरा दे यार, पूरा, पूरा जितना बा पूरा दा। लखा जिन। हाँ, लावा। दे दे, अपनो खाई, अपने मेहररुओ खियाई। सुपारी बाज बा हैं सारे। एकर सुरती लावा। अरे वैसे चपता यार तू। हाँ, उतार लावा, उहै है, उहै है। लेके आवा। 10 घंटा लगाए, यहाँ लावा। चला अब। इतना कम तो नाहीं पे? नाहीं, कम नाहीं ने। सजवा लिहो, खतम होइ जाए। ठीक बा, चला। हाँ, बा। चला। यार, पैसा खाता में लिख ले, प्रधानी जीतब, नरेगा से भेज दे तोरे खाता में। क्यों रे? प्रधान की जय हो, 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 जय हो, जय हो, प्रधान की जय हो। के आ बेटवा? चिन्हत नाहीं हो? अरे चिन्हत नाहीं रहे बेटवा, लेकिन चिन्हत है ये बहिन, वही घर में से देखे ना तोहे हम। अगर न चिन्हबू न तो फिर हार जाबू। अरे नाहीं बेटवा, चिन्हत, ऐसन काहे कहत हा? हाँ, तो जब बिहान वोट देक परे ना, तो मौका तो ना चिन्हते, मऊ वोट ना देब। नाहीं बेटवा, ऐसन ना करा ना। हाँ, तो सोवत हूँ ना, तो हार जाबू तो लेबू। वारी पंखा छाप वाले, झोला छाप वाले, एकदम खुल्लम खुल्ला प्रचार करते हैं, उन्ने के माहौल बनत है। नाहीं बेटवा, घूमत ना रहे, वही गाँव में गए रहे, वहीं प्रचार करके आए, बहुत थक गए रहे बेटवा। आए हमके लाओ रच के आराम कर ले, तो फिर जे आई। थक गए रहू? बहुत थक गए रहे बेटवा। ई का सोवे समय ना हो, ठीक है? उठत बैठत दिन रात 24 घंटा प्रचार करा, सोवा जिन, ठीक बा? नाहीं चलब बेटवा। देखा, अपन चैन, सुख, नींद सब त्याग दे, अगर तोका जीते का है, ठीक बा? नाहीं, नाहीं, चलत हई बेटवा, हमार सपोर्ट तू करा ना खुल के, हम तो चलते ही। अरे, पूरा तोहार खुल्लम खुल्ला सपोर्ट है, जानता हूँ, तोरे सपोर्ट में ना एकदम हम फुल बाटी, तोका केहू हरा न पाए। हाँ बेटवा, अपनों के, अपने अगले बगले वाले का, अपने अम्मा बाबू का, सबका कह दिया। अरे, तोका हम सबके वोट दिवाब, ठीक बा? तोरे नाम पे ना बाल्टी छाप पे फर्जी वोट दिवा देब और बोला। हाँ, ठीक बा बेटवा, बहुत निक रहे। तोरे साथे बाटी, तोरे सपोर्ट में बाटी, अगर तोहार हार तो हमार हार, अगर तू हरबू, जान तोहार बदनामी होए, तो हमरा बदनामी होए, ठीक है? यही नाते अपने मुँह पे करिखा ना पोतवावे चाहत है। अगर तोहरी ओर से बाटे हम खुल्लम खुल्ला, तो तू जीता, ठीक है? खुल के प्रचार करा, अच्छे से प्रचार करा, जौने एक ही बार में जीत जाए। ठीक बा बेटवा, तू जैसे कहबा हम वैसे करब अब। हाँ। हाँ। और बतावा, अम्मा ठीक हैं घरे? अम्मा को थोड़ा दिक्कत बा, उनका तबीयत खराब चलता है। का होई गया अम्मा का? अरे अम्मा के जानते हो, फेफड़ा में थोड़ा पानी होई गया बा, वही दिक्कत है। तो देखाई लावा सुल्तानपुर। का बताई प्रधान, उनका देखावत है जानता हूँ, लेकिन बड़ा पैसा लागत बा। एक तो प्राइवेट हॉस्पिटल में दवाई करावत है, उनमें ज्यादा खर्चवा लागत है, और रोज बसे से आइत जाइत है, बहुत पैसा लागत, जानते हैं, परेशान हो गई, पैसा बा ना, अब का बताई। केतना पैसा लागे बेटवा, ला तू हमसे ला, केतना चाही ला, पैसो ला, हेला गड़िया या गाड़ी बाटे, गाड़ी में तेल फुल बा, लइके जा। अरे प्रधान। अरे बेटवा, ऐसे जिन करा, ई तोहरा या गड़िया। तू जान हमरे लिए भगवान हो। हाँ, कुल तो जान बचावत हो ना, तू जान लग हमरे लिए भगवान हो। हाँ, कुल तोहरे घर में चाहे जौन चीज तोहका जरूरत हो, आइके लइ जाए बेटवा, ई तोहरे घर है, लइके जा। ठीक। देखाइ के लावा। चल दे देवा। हाँ, ठीक बा बेटवा। कि तोहार हम एहसान कभो न भुलाब। अरे बेटवा, कवन एहसान, ई सब तोहरे ही आटे, अपने ही समझा। जाई तब? जा, जा देखाइ के आवा जल्दी। जाते हैं। हाँ, ठीक बा बेटवा। ए बिटिया, आवा, आवा, चल जाए तो, चला। हाँ मम्मी, आए। हाँ, जल्दी आवा, चल जाए, देखा था, उ सब प्रचार करता है बिटिया, हमसे आराम करता है। चला, आवा, चली। हाँ मम्मी, का हुआ है? हे बिटिया, गाँव में देखा था, उ सब प्रचार करता है, तू सोवत हऊ, चला प्रचारवा कई आई, सोवे के तो पूरी जिंदगी बा बिटिया। हाँ मम्मी, सही कहत या। एक महीना के बात अउर है, खूब अच्छे से चली, चारों कती जो नाहीं नारा लगाई लगाई वोट लई लेवा जाए। जब जीत जाब तो पूरी जिंदगी आराम ही करे के बाटे। उहै तो बिटिया, हमहू कहते जीत जाए को तो एक दाव प्रधानी में तीन पुश्त अपने से खाई जाए। हाँ तो चला चली ना, का ओकरी देर करता हूँ। चला आवा चली, चला। हाँ चला। खाए ले बच्चा, खाए ले, जितना गुटखा सुरती सुपारी चापे खोज चाप ले। अगर हम प्रधानी हारे ना, तू सीधा मिलबा बम्बई के टाटा हॉस्पिटल में। काहे कि इतना रुपया हम प्रधानी में बर्बाद कर देत बाटी, हार जीत कहाँ से कराउब तोहार इलाज? हुआँ हॉस्पिटल में काउ करब, एका बतावा। अरे सारे जौन गुटको चापत हा, मुँह न सर जाए, का गली गली टहरबा? हमार न सड़े, तोहार सड़े, ठीक बा? हाँ सारे, चापत तू, वहाँ सरे हमार। अबे गुटको खाते सझुआ के जनता एक पोटली दिवा दिए, ना हम तोहार साथ छोड़ देब, जा दूसर पार्टी पकड़ लेब। अरे सारे, हम जितना तोहरे पीछे पैसा बर्बाद कर देत ही ना, उतना गाँव वाले पीछे पैसा नहीं बर्बाद करे बाटे। ला बंदूक पकड़ा, आज के बाद तोहार पैसे न बर्बाद होए, पकड़ा। अरे ना, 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 हाँ, ना, अरे ना, हाँ, ना, आपन गुटका ला। को साजिन, को साजिन, को साजिन। हाँ। तू बंदूकिया ले रहा था ना? हाँ। रौला बना थे तब देही सारे गाँव वाले वोटवा, नहीं देते नो ते ना आए। अबे झोला छाप वाले आए रहे हमरे संझा के, हमरे घरे। ए देखा। गोड़े गिरत रहन, कहिन चला हमरे साथे प्रचार करा, उनकरे साथे ना गए हम। सारे तू खात हमार बाटा, नाम लेत बाटा झोला छाप के। तोरे मुँहे केवल एक चीज रहे चाहिए, अब पंखा छाप, पंखा छाप बस। यही नाते तोहार साथ ना छोड़त ही हम। हाँ तो ठीक बा, चला। चला आवा। एक बात बताओ। हाँ। तो सारे इतना गुटखा चापत है, हाँ। तब तो गुटखा हगता होबे। गुटकवा हागित है और दरुई मूतित है। चल, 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 चल। आवा। झोला छाप जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद। का झूठे परेशान हो बिलानू? जा घरे में बैठे, चूल्हा चौका करा, बिना मतलब घामे में परेशान हो क्यों? मतलब तू मनबू ना, लड़बू प्रधनिया? हाँ, लड़ब तो हइये ही। अरे बैठ जा, तोहे देत बाटी 1 लाख रुपया, घरे में बैठ के ऐश करबू ऐश। देखा तू हमका अगर 1 करोड़ रुपये देबा ना, तबो न हम बैठबै। हाँ जना, प्रधानी में 1 करोड़ अउबे करते जो तोहका दे देबै, मुँहे कवर है 1 करोड़। अरे तो लड़ा तो हम हई ना, तोहार का छाती फाटता? अरे तो हई बैठ जा। अरे छाती नाहीं फाटत हमार, सोचत बाटी का बेइज्जती करावत बाटू तू। हम ना बेइज्जती करावत है, बेइज्जती तू करावत बाटा। हम देखा गाँव में से ना प्रचार कई के आवत है और तू अबे प्रचार करे जाता है। यहाँ गाँव में पूरा हमारे दबदबा बा। दबदबा तहार भले बाटे, हाँ। लेकिन यही गाँव में बा 80 वोट, 80 वोट केकरे ऊपर गिरे, केकरे ऊपर गिरे? पंखा के ऊपर। ना, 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 पंखा पे ना गिरे, पूरा हमरे झोला में भराए, झोला में। ए, झोला ना उड़ गया जब पंखा चले, सर, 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 सर पंखा हवा बहे, झोला फर, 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 फर उड़ जाए। जब लाइन आए ना तब तोहार पंखा चले, पहले तू अपन पैंट संभारा जवन ऐसे ऐसे घसकावत बाटा। पैंट एनी टाइम टाइट रहत है। हाँ, हाँ, जा, जा, जा। ए, हट, हट, हट। अरे, अरे, जो, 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 दर, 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 दर। दर कुत्ता नहीं ते। जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद। हमरे माई साई तबीयत थोड़ी खराब बा, तो चूतिया बनाए के मांग के लाई, अपन ऐश करब, दारूबाजी करब, लौंडियाबाजी करब, यार बाहर गाँव फुर्र फुर्र उड़ाऊ। और सुनील, का माहौल बा हमार गाँव में? अरे प्रधान जी, एकदम तू जीते थे, जानते हैं, एकदम जिंदाबाद है, जिंदाबाद रहबा तू, पूरी जिंदगी जिंदाबाद रहबा। तोहरे ऊपर भरोसा है, काहे कि तोहरे अंदर 20-25 वोट बाटे, पंखा पे मोहर मरवाया। अरे बिल्कुल, पंखा पे मोहर लगबे करे। और बतावा तू, का लिखत है? हाँ? ई गड़िया केकर है? अरे अपना ही गाड़ी है, नहीं निकलवाए है। तो गड़िया देखे रहे, चश्मा ये लेके उड़त रही। अरे तो उड़त है, का भा बतावा? तू ओकर गाड़ी लेके आई बाटा, जरूर कोनो झोल झपाटा करबा, हमरे साथे तू गद्दारी करत बाटा, हाँ? अरे प्रधान जी, कौनो झोल झपाटा ना करते, जानते हैं, सारा वोट पंखा छाप परे। हाँ, तो फिर एका का करे लेके आई बाटा? अरे थोड़ा हम कहे ले चली अपन, जानते हैं, अगर प्रधानी के माहौल आए अपन हम थोड़ा ऐंठ पैंठ ले, ओकरे बाद थोड़ा घूम टहल ले, बाकी वोट तुहिन देब। ठीक बा, गद्दारी ना होए के चाही। गद्दारी भाई, जान लिया। गद्दारी बिल्कुल ना करब, एकदम दिल खोल के, जानते हैं, तोरी ओर से बाटी, का सीना फाड़ के दिखाई? अरे ना, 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 सीना फाड़े के कौन जरूरत नहीं है। हाँ। तो ठीक, हम चलते हैं, कौनो दिक्कत परेशानी हो तो बताया, हाँ? दिक्कत तो कौनो ना, हाँ, एक दिक्कत बा। अब बताओ, बताओ, का दिक्कत है? खेत जोताए ना, खेते जोताई बाकी बा, अगर दे देता कुछ ना, तो खेते जोताई दे देत। ला पकड़ा। ये 200? अरे तहार कितना बड़ा खेतवा बा, एका लाई ले, फोन कर दिए, गूगल पे कर दे भाई, नहीं ट्रैक्टर वाले के हमरे खाता लिखवा दी, कह दिया, अब प्रधान जी बोले हैं। अरे लेव में जोताया, लेव में ज्यादा जोताई लेते हैं ना। अबे इतना ही बाटा है सर, कुल गुटखा में खर्चा कर दिए। चला ठीक है। तो ठीक, चलते हैं। हाँ। अब पंखा छाप। हाँ, हाँ। जिंदाबाद। अब पंखा छाप जिंदाबाद। हाँ। अब पंखा छाप जिंदाबाद। गद्दारी ना होए के चाही। अरे बिल्कुल गद्दारी ना होए। ठीक है। हाँ, जा, जा। स्कूटी या संजय को कहीं पहुँचा दिया। अरे तो मजा ना मारी। अरे समाज में गलत माहौल जाए, पता तो है। अरे अबे बात जानते हैं, झोल झपाटा मार लेते, बाद में से जीते के बाद ना केहू पूछता ना है, कौनो सामान देता ना है। अरे नहीं सुनील बेटवा, हम तोहरे साथे में खुल कर रहा भाई, तोहरे नाम पर कोटा कह दिए भाई। चला ठीक है। भाई, दे, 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 दे सारे गुटखे दे। जानते हैं? हाँ। एका का गुटखा टंगवाया है, तोहार चुनाव निशान का हुआ है? हमार चुनाव निशान पंखा है। हाँ, चार पाँच पंखा ले गटाई में पंखा टांग के घूमा तब प्रचार होए, ठीक बा? एका गुटखा ले टहरबा ना, तो वोट कौन दे? सही। सब सोचे ना गुटखा इनकर चुनाव निशान है। सही कहा था, हमरे दिमाग में आइडिया उबे नहीं करत। अब भाई पंखा टंगे। एका मार के उतार ला। अब पंखा टंगे, चलो। हाँ, जा, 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 जा। बाल्टी छाप कि आप लोग अपना सपोर्ट दीजिए, बल्टी छाप जिंदाबाद। लेबू तब बड़का सपोर्ट। अरे गउँवा वाले के सोवइ दे, आराम करइ दे। अबे एक जनी गइन है, एक जनी फाट परिन। गउँवा वाले के चैन से सोवइ दे। अरे तू चैन से सोवइ दे, तू का करे लबलबा कुकुरन की नइया चारों कोती जात है गाँव में? अरे गाँव में आई बाटी, हम देखे अपने गाँव के माहौल। तू तो घरे में सोई रहत रहू, कहाँ से जाग गऊ? अरे काहे ना जाग जाई, का तू ही सब चला का, हम सब बड़की कुकुर रही का? अरे कुकुरे होबू तबे त आई बाटू। कुकुर तू हा खौराहू जाने। ए देखा जितबू ना, फालतू परेशान ना हो। जीता बैठे बाटी। उहे बतिया हमहू कहा चाहत हई कि तू जितबा ना, फालतू फाई फाई करता, एक बाउंसर साथ हम लइके। जीतब त हमहिन सब, माहौल पूरा गाँव बना है सिर्फ और सिर्फ बल्टी के। अरे जब तक वोट नाहीं परा रहते सब जीते रहते हैं। वोटवा परे के बाद पता लागत है, जहाँ गिनती होत वोटवा के जीते तो के हारत बा। अरे तोहका त के वोट दे जाता है, तोहका त केहू दूर दूर तक पूछी ही ना, सारे वोट देखते बहुत दूर की बात। माहौल तो हमरे माई के बने, हमार माई जीते। बल्टी उल्टी ढेंगलाए जाए, ढेंगलाए जाए। अरे पंखा ऊपर से गिरे ना तो फाटिन जाए, बल्टी के बिना कुछ होत ना। तू और तहार माई लेबू एक कटोरा, भीख मांगू गल्ली गल्ली। भीख मांगे तोहार ना बताए फलाने, हमार ना। तो पता लागे। ए पंखा छाप। जिंदाबाद। पंखा छाप। जिंदाबाद। पंखा छाप। मुर्दाबाद। पंखा छाप जिंदाबाद। पंखा छाप जिंदाबाद। बल्टी जीतेगी, बल्टी जीतेगी। ए बिटिया, केहू झगड़ा उगड़ा ना करा करा, हरदम झगड़ा कइले तू। ऐसन है ना, भियान जनता खुदे फैसला दे दे, जनता अपने पक्ष में बाटे। ठीक बा माई। हाँ, अपने सबका केहू हराए ना पाए। जीतेगा भाई, जीतेगा। बल्टी छाप जीतेगा, झोला छाप जिंदाबाद। अरे चुप रहा, चुप रहा, इतना चिल्लाए के धर देता हूँ, सब सुनत बाटे। हाँ, सुनत त हइये यहाँ, तो का बिचवा माई कूद गयो लपर लपर? कहाँ हम कूद गए? हम तो जात ही रास्ता धरे। रास्ता धरे जात गया। एह बार माहौल पूरा बल्टी के बना बाटे, बल्टिन पे ओट गिरे, जितना गिरे कुल बल्टिन पे ओट भरे जानू। तो आज के ये कुछ दाल गले वाली बाना, झूठे दौड़त गया झोला छाप जिंदाबाद करे। अरे हमार से एक दाल गल गयो बाटे, अब की जितना गाँव के ओट बना कुल हमहिन के मिले, हमही के हमही जीतब। उ त देख ले भाई, जो नहीं बल्टी भारी परत की झोला। झोला ही भारी परे, बाल्टी में जाके पानी भरत जा। घंटा झोला भारी परे, झोला फाड़ चीर के छितरा जाए, बाल्टी बड़ी मजबूत होत है, जैसे हमार माई मजबूत बा। अरे का तू एका जानत हऊ के के का वोट दे? पूरी जनता हमरे सपोर्ट में बाटे। अच्छा, तोहरे सपोर्ट में बाटे। हाँ, जब कल वोट पड़े ना, तब तू देखू। एक काम करा, काल वाली बात छोड़ा, आज ही फरियाइला। का फरियाउबो? हाँ, हाँ, आवा फरियाइल, हम तो लड़ाई बर तैयार ही, आवा लड़ा। अरे, तू तो लड़ाई में तैयार ही रहा तू हमेशा। काहे? अरे, बिटिया कुछ समझाउबू, सहूर सिखउबू? समझावत है, रात बिटिया जाए दे, लड़ाई उड़ाई ना करे, तोहका मना करी बिटिया, कहूँ लड़ा उड़ा ना करा। जलन होत या जलन। हम का करे जली? हमरे के थक कमी बा। जलने वाले जलते रहे, लेकिन जीतेगी तो बल्टी ही ना, आगे चल रही है। बल्टी जिंदाबाद। अरे बल्टी जिंदाबाद, जिंदाबाद। अरे का भैया, रुका रुका, चिन्हत ना, यहाँ भागा जाता है। अरे प्रधान, तोहका नहीं चिन्हब का, तोहका भुला जाब? हमका तो लागत भुलाइ गवा बाटा। तोहका हम बिल्कुल ना भुलाने भाई। और का हाल बा गाँव के? अरे हाल बड़ा बेहाल बा, हाल बहुत गड़बड़ है। का बा, हमार माहौल नाहीं बनवत है का? अरे हम तो तोहार माहौल बनौते ही रही, लेकिन पंखा छाप वाला, ओकरे बाद बाल्टी छाप वाला, उन्ने जानता हूँ जनता के पलझाए लेहे बाटेन। सरवा जानता हूँ ना, एक एक जने के ना एक एक कोटे 20-20 हजार रुपये देत बा। आ दारू, मुर्गा, ओकरे बाद गाड़ी में पेट्रोल, अब जानता हूँ 24 घंटा पूरी व्यवस्था दे, हमका लागत बा कि तोहार माहौल गड़बड़ा जाए। अरे, अरे, सुप, सुप बोला, ऐसे, ऐसे जिन बोला जवाना है। इन्हन मारे हैं ना, पूरा गाँव को मनई बर्बाद कर देता है, इतना पैसा मुर्गा मछरी खियाई के। हम कहा थे वो 20 हजार देते हैं ना, तो 25 हजार एक कोटे दा। 25 हजार? हाँ, वो मुर्गा खिया तू बकरा खियावा। हाँ, बात तो सही कहा था, बाकी और ना, वो देसी दारू बांटत हैं, तू अंग्रेजी दारू बांटा। लेकिन जब जीत जा, कुल पैसो मिल जाए ना। अरे भाई, जीते के बाद ना कम से कम 4 करोड़ फायदा होए, तोहार 4 करोड़ प्रधानी में बहुत पैसा बा। जीते के बाद एको काम जिन किहू भाई। अच्छा, ई केकर गाड़ी लेके तू टहरत हा? ई गाड़ी चश्मा का है। चश्मा का है? और का? तब तो तू ओनही कोरी वोट देबा। उनका वोट ना दे भैया हम। हाँ। लेकिन जे हमका खियाए पियाए, अपन गाड़ी दे, 24 घंटा इहाँ तेल भरे बाटिन, हाँ, एक आध वोट देवा दे अपने घरे कौन का। अरे नहीं, नहीं, ऐसन जिन कहा। एक काम कर, ओकर गाड़ी ले जो ओकरे घरे तुरंते पहुँचावा, तोहका हम 2 लाख रुपये ट्रांसफर करत है तोहरे मोबाइल में, हाँ। तू जाके बुलेट खरीद ला। का बात करता हो? हाँ, सही कहत है। भेजा ही लागे, भेजा 2 लाख। अउ, अहू हला है पैसा। हाँ। ई पैसा ना, ले जो पूरा गाँव में ना सबके 25-25 हजार रुपये बांटा, ठीक बा? और जौन कम पड़े, संझा के हम तोरे घरे पहुँचाई देब। कहाँ बा तोहर मोबाइल? हाँ, नंबर हमार जानते हो, पुरनका है वही। हाँ। भेज दे। हाँ, गवा। आई गे? हाँ, आई गवा भैया, देख ला। हाँ, विश्वास बा तोहरे पर। ना? 2 लाख ट्रांसफर किया हो ना? हाँ। अब्बे जाते इनकर जौन स्कूटर बा ना, हाँ। उनके मुँहे पे मार देब उठाए के। हाँ। अब्बे जाब एजेंसी से बुलेट लाओ, तोहार प्रचार करत तू जितबू। हाँ, एकदम माहौल बनाए दिए जाइए, एक्का वोट ना यहाँ वहाँ ना होई। अरे भाई, बिल्कुल यहाँ वहाँ ना होए, ठीक बा? हाँ। तू ना अबकी बार ना एकदम जान ला निर्विरोध जितबू, निर्विरोध। मतलब अगर हमरे ओरी 80 वोट बा ना, पूरा 80 वोट पाबू, ठीक बा? उ हमार जिम्मेदारी, हमार गारंटी है, ओका हम देवाउब। अरे, तोहरे ऊपर विश्वास बाटे। हाँ, हमरे यहाँ से जौन आल्टी बाल्टी बा, अंखा पंखा ना, वो सब एक्को वोट न पाइहैं। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा? ठीक बा, चला। अच्छा, ये बताओ कि तबकी बॉडीगार्ड बदल देहू? अरे, वो ना बहुत छोट रही है, वो पढ़े चली गई, तो यही मारे एका लियाइल है। ठीक ठाक बा कि नहीं? अरे, ब्लैक कमांडो अस लगतउ बा, एका सब डराबो करे हैं। अरे, बहुत तगड़ी बोलत है। ठीक है, ठीक है, प्रचार करावा। तनी बोल के सुनाई देता। जीतेगा भाई जीतेगा, झोला छाप जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, झोला छाप जीतेगा। ठीक बोलत ना? हाँ, बढ़िया दमदार आवाज एकर बा। हाँ। एक काम करे, एका ले जा गाँव प्रचार करावा, वोट बनवा, ठीक बा? हाँ, हाँ, उहे तो टहरता ही यही लइके। हाँ, घरे घरे प्रचार करा, दिन रात प्रचार करा, एको बार जानता हूँ, कहीं सोवे जागे जिन द, ठीक बा? हाँ, हाँ। हमेशा प्रचार करा जाइए, एक बार जीत लेबू, ओकरे बाद ना फिर जिंदगी में मौज अइबे। चला, ठीक बा बेटवा, जा। हाँ, जा। ठीक है, ठीक है। का खोदत हा प्रधान, ला पानी पिए? अरे सारे, खोदत नाहीं, सोचत ही। हमरे दिमाग में बहुत टेंशन भर गया है। केथक टेंशन? अरे सारे, इतना रुपये लगावत ही, मान ले अगर कल के प्रधानी हार गए त कटोरा लेके गल्ली गल्ली भीख मांगे के पड़े। मतलब तू दुनू जनी मानबू ना, मानबू ना, लड़बू प्रधानी जरूर लड़बू और हारबू जरूर हारबू। प्रधानी लड़ब, गांव में पूरा माहौल बा हमार, बच्चा बच्चा कहत हाँ। अरे। ए, हे, सुन ला, सुन ला, तहार से एक माहौल नाहीं ना, हमार माहौल बाटे। दुनू जनी ना ऐसे पानी जैसे नाहीं बहत, ऐसे मेरे सामने बह जाबू, बह जाबू। झूठा ही परेशान होता हूँ। और पूरा गांव में हमार माहौल है, सब वोट मरही पंखा छाप। केकरा पे? पंखा पे। बल्टी पे मरही, बल्टी पे, सबसे आगे बल्टी चलत बा, समझे? अरे बिटिया, जा पढ़ा लिखा, फालतू राजनीति ना करा, राजनीति में वो कुछ नाहीं रखा है। तू और तहार माई दुनू जनी ले लेबू कटोरा, भीख मांगू अगर राजनीति में अबू। तोहे पता नाहीं ना, पूरे गांव में माहौल बा। चला सुनीलवा से पुछाई दे, सुनीलवा हमार प्रचार करत बाटे, ओका हम जौन बाटे स्कूटी दे है, पैसा दे, ओकरे माई के दवाई करावत, उ आइ के रोज साँझे के बतावत गांव के माहौल। हे, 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 चुप रहा, तू ज्यादा जिन हंसा। अबे ओका ना हम तुरंते 2 लाख रुपये ट्रांसफर कई के आवत है, ओका बुलेट खरीदे बदे। जानू तोहार स्कूटी तोहरे मुँहे फेंक के गा होए। देखा, दुनू जनी पगलाना। सुनीलवा है अपन आदमी, पूरा गांव के खबर रखत है और संझा के हमें बतावत है। तब ओका हम देइत नोट, उ हमें दे अपन ओट। अरे हे काका, बुढ़ाई दाई ना इतना झूठ जिन बोला। तोहका जौन है राम नाम जमै के समय में तू आई बाटा हियाँ प्रधानी लड़ता हो। बिटिया, तोरे अम्मा के कसम खाए के कहत है, सुनीलवा अपन आदमी है, उ अपन ओट दे, साथे साथे 80 आदमी के ओट और देवाए हम्मे। अरे हमका पूरा 80 आदमी के ओट देवाए। तो सुनीलवा झूठ बोलत बा, रोज साँझे क तोहरे हुइयाँ जाए, हमरे हुइयाँ जाए, हम्मे रोज आए के पूरा गाँव के माहौल बतावत है, कहत है, चाची तू टेंशन जिन ला, पूरा गाँव के मनई तोहरी ओर से बाटे, तो हमहू झूठ बोलत, तू झूठ बोलत है का? का रे सुनीलवा, कत्तो साला चूतिया बनाई के मलाई इतना खाता है। हम्मे लागत बाटे, तीनों जने से ना खूब बढ़िया मलाई काटत बाटे। अगर बात सही निकरी, सुनील के हम छोड़ब ना, धोड़वा से चाप देबे, इतना रुपया हमार खर्चा कराए बाटे। और का का? मुँह लखत है, चला जल्दी ओकरे घरे। चल सारे। चला, चला देख जाए कहाँ का।